दुपहरिया दूसरी बेला हमें लगत आज दुकनिया खोल के हम बहुत गड़बड़ कर। आज एक्कौ जने नहीं आए। बतावा ले। ए भैया, कहा थे हमें थोड़ा सा पैसा दे देता। एक जने भैंस पटरी आ रहे, उन्हें लेके रहा। एक ही भैंसिया हमार बेचाए गए रहे। पैसा लेबू? हाँ। पैसा ले आई हो तू? और का? अरे, हम तो दूसरा सामान ले आई हो। अरे, पैसा दे देबा, हम जात हम सामानिया ले ले, जौन हमें लेके रहे ना। पैसा माने तू लेबू? हाँ। लेकिन भैया, एक बात बा है, हाँ। हम पैसा ऐसे देइत ना है। तब का लिखा पढ़ी देबा का? अब चाहे लिखा पढ़ी करवावा भैया, आज की दुनिया जानत हो बहुत फास्ट हो चुकी बा। अच्छा। हाँ, आज लेके जइही, कल जाब मांगे उनके हियाँ तो कहीं कहाँ पैसवा दे रहे हैं? ना, ये तो लिखा पढ़ी कराई ले, हम लिख उख के तब तोसे पैसा लेके जाबे। अरे हम लिखा पढ़ी, हम कागज पत्रा तो ना पढ़े लिखे ना है, तो कागज पत्रा फाइन कागज, हम खुदा ही अंगूठा छाप है। तो कैसे दुकानियन में बैठ के बेच लेत है? अरे वो खाली गुड़ा भाग लगाए के, ऐसे तिगड़म बाज लगाए के, ऐसे चल जा दुकनिया हमार। हड़प लेत होगा। हाँ। तब वही में से हम आऊ जाई थोड़ थान ना। लेकिन कुछ रखबू तब। का? जैसे भ गहना गुरिया भ। गहना गुरिया लेबा तब पैसा देबा? हाँ, गहना गुरिया देबू भैया तो पैसा ना लेबा ना। सूद ब्याज का, ब्याजिये तो लेबे करबे। आ जौन गहनवा ले लेबा हम। उ गहनवा खाली कहत हन रखे है तो हम, मतलब, एक भरोसे, भरोसा को भरोसा ना है हमरे ऊपर का? भरोसा तो यही कहत हन, बेटवा बाप पे ना करत, बाप बेटवा पे नहीं करत। अब कैसे तोहरे ऊपर भरोसा करी? अरे तो हमहू भौजाई है, तोहार पैसा हम कतौ जाए ना, हमें दे जा, हम पैसा तोहार लौटाए देबे। अरे भौजी, तो हम जानत हई। अरे तू औखा लगवाइला, साइन करवाइला, हमें ई दिन टाइम हमें पैसा चाहे। अरे जब घोड़ा घास से दोस्ती करे तो खाए का? हम हाँ पैसे से दोस्ती कर ले अपने धंधा बिजनेस से, तो हम खाब का बतावो, मर न जाबे। तब देबा ना पैसा तू हमें? अब जब गहना गुरिया लियावा भैया तो पैसा अपन ले जा। हमरे देखो दे जा, नहीं हम जाई तो। अब का बताई तोहरा? गहना गुरिया हम थोड़ी धरे है, धरे के बटबो नहीं थे, हम कैसे गहना गुरिया बात कैले? बड़ी विपत्ति बा है। और पैसा तोसी ले, पैसा तो हम दे दे बस। अरे लेकिन भौजी, पैसवा तो हमहू जाबे ले आए ने। घरवा में जहाँ ले जाबे जैसे वो कहीं कुछ लियाई है। अरे तो दूसरे से मांगा, जौन तू कमाई कमाई धरा था दुकनिया में कहा था, वो ओमे से मांगत हो। दुकनिया में हम धरी थे, ठीक बा। हाँ, लेकिन दुकनिया वाला पैसवा सोची था कि एक नवा यहर वहर जाए ने। तब तू देबे ना हमें? अब का जाए दूसर दुआर लखे। भैया, का बताई, अब दूसर दुआर देखे जाबू। और का करे, जब तू ना देबा, तोहरे भरोसे थोड़ी बैठी रही। हाँ। पैसा दे देब, ठीक बा, लेकिन कहत हन ना, कुछ रखे रहत हन मनई ना, तो बहुत बढ़िया लागत है अरे, देख के। बेटैया। हाँ, माई। ऐसे का, ई का होता है? अरे माई, ये पैसा मांगे आई है। अरे बेटवा, अरे बेटवा, पैसा जिन दिहे, अबे तोरे भैया से ले गई मांग के, अबे दिहे नाहीं है। भैया से पैसा ले गई का? हाँ, भैया से ले गई बाटे मांग के। तबे भैया काल हमसे कहत रहे कि कौनो मेहरारू आए रही, तोहे पूछत पूछत तू ना आए रहे, तो हमसे पैसा ले गई है। बतावत है तो से, अब हम भैया कहबो के पैसा कौड़ी ऐसे ना देवा करे, एकरे पाले पड़े बिना कुछ लेहे देहे। हाँ, एकरे पाले पड़े। तू बूढ़ा देखे रहो, पैसे मांगत है। अरे दे, हमें समय देहे रहा पैसवा। के दिए रहा? हमार बेटउआ। पूछबू? अरे, ओका पूछाब ना। पैसवा देवा तो हम इनसे मांगे यार। अरे नाही, जब देहे हैं तबे तो माई आई बतावत, झूठ तो माई बोले न। पैसवा हमें देते हम तोसे मांगे आई। अरे भैया, तो बड़का भैया देहे रहा। ओ, हाँ, सही बात है, वो हमसे काल बताए। हम सब खाना खाए बैठे तो वो तब हिसाब किताब होए लगा तो बतावे लागे कि एक जनी आए रहे। अब माई नहीं, जा, जा, जा। तो आदत खराब बाटे। तू देबा कि ना देबा, हम तोसे कहा। नहीं, उन्हें अब भैया, माई हमरे घरे के मालकिन है। देबा ना? जब माई कह दे, तब कैसे देई, बतावे? अब तू बहकाए दू, ऐसे कह के तीन पाँच बढ़ाए दू। तो तू रास्ता पर ना पाई है। अब पैसा हमें मिले ना, हम लागत मिल ना पाए। का यहाँ बैंक खोले है का, तो पैसे बैंक का हम तो आई रे फ्री लेवे क्या? जनो जनो ले, एक महीना पहले ले गो दियो। उ जैसे हम ले ओकर देबे, तो उसे हम बताओ, हम देते पैसा। नाही, ये लौटा दू तब दे, हाँ। उहे के पैसा सब देख लेते। पैसा अगर हमें दिया तो हम ओके लगे नहीं आई भीख मांगे। हाँ, तो जा, तब जा, हमसे देखा ना, उन्हें नहीं देखे, जा, मेरे पास पैसा नहीं।